भैया, ई साड़ी कैसे देत हयो? अम्मा जी, 200 रुपया में एक देत है, पूरा दुकान में चाहे जौन ले लियो। हे मनई, साड़ी के दाम तू बाद में बताओ, पहिले तू ई बताओ, हम तुम्हें अम्मा जी नजर आवत है? आए बताओ तो। बड़की जिज्जी, हमें लागत है तू सही में बुढ़ाई गए हो, तबे तुम्हें सब अम्मा जी कहत है। हाँ बड़की जिज्जी, तू सही में बुढ़ाई गए हो, तबे तो सब कहत है, गुस्सायू ना। हाँ हो भतार काटो, कहबू काहे नाई कि हम बुढ़ाई गए हई? तू जवान होत हो ना? आए, तू जवान होत हो? इतनी जवान हम हई, तुम्हें बुढ़ान नजर आवत है? तुसे तो जवाने है। तोरे सब या तो झगड़ा कर लियो या तो सामान ले लियो। अरे भैया, हमरे जिज्जी से माफी मांग लियो, हमार जिज्जी अभी बहुत जवान है, माफी मांग लियो भैया, फिर ना कहो। अरे बहन जी, हमें माफ कर दियो, अब हम आपके माता जी नाई कहब। बतावत जा, आपके का चाही? जिज्जी, जौन लेवे बा तौन जल्दी से ले लियो। देखा तो कितना तेज धूप और गर्मी होत बा, लागत बा देहिया जर जाई। हे देखनिया, ते चुप रहो। जब हम बर बजारे आई तो हमें बीचे में ना टोका कर कि का लेवे बा का नाई, नाई तो हमार खून खौले लागत है। हमें जौन लेवे बा हम टाइम से ले लेब, तब टाइम से जाब, बीच में टोकी उभर ना, नाई तो हमार खून खौले लागत है। अरे बड़की जिज्जी, गुस्सा ना करो, सही में दोपहर होई गे बा, जल्दी ले लो, चली घरे। बहन जी लोग, आपको क्या दिखाऊं, जल्दी से ले लो। और लोग के आए दो, अगर आप लोग ना हटबो तो उनके सब कैसे अइहैं? तो साड़ी कैसे बोले रहे हो? 200 रुपया बहन जी, 200 रुपया। अरे मोरी दादा, इतना महंगा अब साड़ी बिकात बा? अबहीं 100 रुपया में खरीद के लई गए हैं, अब देखो 200 रुपया के होई गए। अरे ललका, 2022 चलत बा ना, दुनिया कितना आगे होई गए। अरे अब 2-2 हजार के साड़ी आवत ही, दुनिया भर के महंगाई होई गए बा। अरे भैया, ललकी सड़िया दे दियो, ओकर दाम कितना बा? कितना का दे दी? 200 रुपया दियो। अरे भैया, 150 रुपया देब, ऐसे एको पैसा ज्यादा नाई देब। अरे बहिनी, नाई परी, 170 रुपया के हम खरीद के लावत हन। हाँ भैया, अब इहे सही दाम बतायो, 30 रुपया हमसे ज्यादा मांगत रहे हो। 170 रुपया से एको रुपया ज्यादा नाई देब। अरे बहिनी, हमार फायदा का होई, बतावा तो। अब हम नाई जनतन, चलो तुहन 10 रुपया और दे देब। हाँ भैया बाबू लोग, और जौन 20 रुपया बची ना, ओकर चलब गोलगप्पा खाए। हाँ भैया बाबू लोग, हमारे गोलगप्पे वाली वीडियो देखने के लिए लाल बटन जरूर दबाएं, ताकि हम ऐसे ऐसे वीडियो लाते रहें।